हे बुढ़ऊ, हमसे ढेर टिपोसी ना बतिया। तुहू हमसे ढेर टिपोसी ना बतिया। हम तुमसे टिपोसी बतियात हई? नाहीं तो हम तुमसे टिपोसी बतियात हई? अरे यार, दूर नगीच के बात छोड़ा, तुर्रा वाली तू ही बतावा, हमरे खेते में काहे बछवा हाँक के हलाई हो? ये पगौती कटऊ, अब्बे तोहार टेंगरिया चीर के यही भुट्टो में फेंक दिया बे, और जौन तोरे मुँह बत्तीसो ततवा बापा चाहवा कुल यहीं छितराई जाए, तो तुम्हें पता चल जाए कि तोरे खेते में के बछवा हाँक के हलाई थी। आरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। आपका इतनी मजा आए कि आप हंसत हंसत लोटपोट हो जाएंगे। और भैया, अगर आपका हमारे वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप हमरे ता एक काम कर दी हैं, हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दी हैं। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। अमही के जो एक कटोरा खीर चढ़ायन, तब थोड़ी के रोशनी आई, नाहीं त अखिया कंगवा अंधियार होइगा रहा, कुछ देखाता ही नाहीं रहा। का हो, खिरिया पी लिहा? हाँ मलकिन, पी लिहन। थोड़ी और होत तो देतिउ, बड़ी मजा आई पिए मा। और ये 50 ठी के धारा हैं, उन्हों का कुछ छोड़बा कि कुल अकेले पी लिया बा? खिरिया बड़ी नीक बनी ब्याय, थोड़ी का और देतिउ। अब कौन मिले उले, चुपचाप चला जा खेते और खेत रखावा। अब्बे खाक बन जाए तो बुलाए लिया भाई। भैया हमरे के धारा हैं 50 ठी, अब ये मौके पे हम घर दुआर छोड़ के जाई तो ना बनत, और घरे रही तो ना बनत। हम कहाँ जाई, काव करी, हमरे कुछ समझ में ना आवत बाय। झिनकुआ, अरे झिनकुआ। का बाय? घरहिन बैठा हा सारे। का भा, घरा बैठा पाप है? अरे सारे, पाप पुण्य के बात नाय ना, जोंधरिया खेतों मंडल बछवा लिखा है, कुल जोंधरिया नाश कइ दियत है। काय बछवा हला है दादा? अरे सारे, हियाँ से पहिले खेतवा चलबा तब तो पता चले, कै बछवा हला है, कै ठी नाय। तुरंत चला, नाहीं तो अगर हमार मलकिनिया पता पाई जाए कि जोंधरी खेते में बछवा हला रहा, तो हमें घर से निकाल दे। फिकरा ना बच्चा, आवत है करिया लाठी लेके। अब्बे मारत मारत तोर पिठिया कोड़ा बनाए दिए बे। और लंबा कदम बढ़ाओ। अरे आ मोरी माई, अरे आ मोरी बपई, कुल जोंधरिया नास होई गए। सलिया भरे के मेहनतिया मिट्टी मा मिल गए। अब के धारे का कहिए, काय बिना मरी जइए, मेहरुआ मारे जीव लैले। अरे आ मोरी माई। छतिया प हमरे सांप लुहटि गा, जियरा हमार काहे ना निकरा। अरे आ मोरी माई। कुल मेहनतिया नास होई गए। हो देखा, अमही सारे सड़वे बोलत हैं। एके मतलब कि सारे अमही गा ना हैं, खेतन में जुटा हैं। अरे बढ़िया बा जुटा हैं सारे, चला मार लाठी, मार लाठी देहिया तूर दी, ताकि सारे दोबारा देखाए न पड़े अपने सबके खेते मा। ठीक है चला, लेकिन आराम से चला, गोड़ दबाए के, बोलचाभर ना किहा, ताकि सारे आरो न पावे, और आरो पाइहे तो भाग गए हैं, हमें तुम्हें मार ना मिले। ठीक है, आराम से चला। सड़वे बोलत हैं हो। अरे खात खात सारन के टंकी फुल होई के होई, तो बोलिए है ये। लिया! सुनत ना आया भगवती कटऊ, लगही ना परे का। लिया! ई के आय हो लुइहा लुइहा करत बाय? पता ना के आय। फिर से सुना तो। लिहा। बड़ा ढीठ बछवा है भगवती काटे, लुइहा लुइहा के सक्को ना भागत है। यही तो तुर्रा वाली हुए हो। हाँ हो। लेकिन ई हियाँ काव करती ब्याय? अरे ये काव करती ब्याय काव? सुनत नाया बछवा लुइहावती ब्याय। यह या बछवा लुइहा लुइहा अपने सबके खेते में हलावती ब्याय और अपन खेत साफे बचावती ब्याय। एकदम सही कहत हा। चला देखी तो, नहीं तो ये खेत खाए ले आए और कहू खवाए देऊ। गोड़ दबाई के चला, ताकि ना तुर्रा वालिन भाग पावे ना बछवे, दोनों जने की एक लाठी हना जाए। ठीक है। भगवती कटऊ, का वाँ वाँ करत हा? कब से लुइहा लुइहा करते ही सुनत ना आया। लुइहा, लुइहा। ये भगवती काटे, तनिकौ टस से मस ना होत है। अब इनके लगे जाई, लाठी गोची ना ले है, मार दिए तबो काम गड़बड़ाई जाए। काव करी अब? लुइहा, लुइहा। एका देखा भगवती काटे का, ई तो हमें फुनकारत बाय। ना भे करिया ई लाठी, ना तब्बे तोहरे दोनों जने को ऊ मार मारित, ऊ मार मारित कि हमरे खेते में हलतिया ना आज के बाद तोहरे दोनों जने हरी धनिया में चला जाते आ। पाट भगवती काटे, लुइहा, लुइहा, लुइहा। लुइहा, लुइहा, लुइहा। लुइहा, लुइहा, लुइहा। हाँ, अमहिक तो नीक टहल भय। जा भगवती कटऊ कोनो बड़े मनई के मा चरा, गरीब दुखिया मनई के मा चरा था, ओकरे पेटे पे लात मारा था। अरे तोहरे तात पूरी पनिया खाली न ब्याय, चाहे जेकरे में चरा, चाहे जेकरे में खा, बस हमरे के मा ना चरा। का हो तुर्रा वाली, केका आय मार समझा डारत अहा? अरे यही नहीं भगवती काटे बछौए न रखे हैं, हरिहर कुल जोंधरी खाए लियत हैं, मारे यहाँ अत्याचार मचाए हैं। बछौए अत्याचार मचाए हैं कि तू अत्याचार मचाए अहा? हम कैसे अत्याचार मचाए है? अउ अत्याचार मचाए नहीं हा, बछवा तोहरे खेते में हलात है, तब तू हाँक के हाँक के दूसरे खेते में हलावत अहा। हे बुढ़ऊ, हमसे ढेर टिपोसी ना बतिया। तुहू हमसे ढेर टिपोसी ना बतिया। हम तुमसे टिपोसी बतियात हई? नाही तो हम तुमसे टिपोसी बतियात हई? अरे, जो तोहरे खेते में बछवा हलि गए, तो मन हम काव करी? अरे, ऐसे कैसे हमरे खेते में बछवा हलि गए? तोहरे बिना हाँके न हमरे खेते में बछवा हलि गए? हमरे हाँके से तोहरे खेते में बछवा ना हले है, तोहरे खेते में बछवा अपने आप हलि गए। अरे, अपने आप कौनो चीज हलात है कि हमरे खेते में बछवा हलि गई है? हे बुढ़ऊ, ढेर दूर से ना बतिया। हाँ। हम दूर से बतियात हई? नाही तो हम दूर से बतियात हई? अरे यार, दूर नगीच के बात छोड़ा, तुर्रा वाली तू ही बतावा, हमरे खेते में काहे बछवा हाँक के हलाई हो? ये पगौती कटऊ, अब्बे तोहार टेंगरिया चीर के यही भुट्टो में फेंक दिया बे, और जौन तोरे मुँह बत्तीसो ततवा बापा चाहवा, कुल यही छितराई जाए, तो तुम्हें पता चल जाए कि तोरे खेते में के बछवा हाँक के हलाई थी। हे तुर्रा वाली, औकात में रहा, तू इनके टेंगरिया चीर के फेंकबू, तो हम खड़ा होके देखब? ये लठिया तोरे मुँह में हुर दिया बे, अब बोले दाव ना दिया। इनका दहिजरे का, बुढ़ऊ के देखा, बोलत है त गर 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 कांपत है। मुँह बत्तीसो दाँत दुक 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 कइके हिलत बाय, और ये हमरे मुँह में लाठी हुरी है। हे तुर्रा वाली, हमरे हिले, हमरे कांपे पे ना जा। हमरे अंदर उ ताकत यह है ना कि एक्के फाइट मारब तो 10 दिन की ताईं बैठ जाबू तू। अरे दादा रे, ई तो थुथुनवा दे दीस ये केड़ा। कुल ताकत हेराई गे तोहार। अरे माई रे, ई तो दहिजरा हमरे नथुनिए पे वार कइ दीस। हरिया मलकिन हो, अखिया फूट गए हमार दूनो। परा रहा भगवती कटऊ यहीं, गोहरावा मलकिन का, तो सुनैया देखैया ना तोरे दूनो जने का। अरे दादा रे, परपरात बाय। दादा गोहरावा चाहे माई का, मौके पे क्यों ना आए तोहरे लगे। ए माई रे, चरचरात बाय। चर्राए है ये भगवती कटऊ। आ, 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 बहुत पिरात बाय। ई, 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 बहुत दघात बाय। का होइगा हो तोरे दोनों जने का? एक जने आ आ करता है, एक जने ऊ ऊ करता है। अरे मलकिन, अपने भुट्टो में बगार में बछवा हलिगा रहे, वही गा रहेन हाँके, बस तुर्रा वालियत बात बहस होई गए, वो दोनों जने घइ के खून ही डारिस, देहिया में बहुत पीरा बाय, ऊ, ऊ, ऊ। अरे, जो तोहरे दोनों जने अपने खेते में साँड़ हाँके गा रहे हैं, तो कैसे तुर्रा वाली से बहस होई गए? अरे मलकिन, वह तुर्रा वलिया तो अपने खेतवा से सड़वा खेद खेद अपने सबके खेतवा में हलाए रही, अपने सबके फसलिया कुल चराए लिहिस, आपन बचाए लिहिस, यही के मारा उससे बहस होई गए। ऊ, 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 बहुत पीरा बाय। तुर्रा वाली, कहाँ छुपी हा तू? आवत है हम। लागत बाय हमार मलकिनियो खूनी जाए का। अरे भइया, जो करहिया धइ के दाबत है, तो ऐसे अँखिया अंधराई जात है, बुद्धिया काम नाय करत। भगवती काटा मार दे बाय हमरे नथुनिया पे, बहुत दघात बाय। ए तुर्रा वाली, कहाँ चूल्ही मल के बैठी हा? निकर के बहरे आवा। तुहूँ आई गयू? हाँ, आई गएन, बहरवा आवा। आई गएन बहरे, बतावा, तू हमरे मनसेधू क मारे हू? हाँ, तोहरे मनसेधू क मारेन है, अब्बे तुहू क मारब। तू हमका मरबू? अरे, जो तोहरे मनसेधू क उठाए उठाए पटकेन, दहलतनो मुकनो, दहलतनो मुकनो मारेन, तो तोहे मारे में का बाय? अरे, तू हमरे मनसेधू क मार लिहू, लेकिन हमें न मारी पबू, काहे दिन भर में हम उनका 10 दाएं मारी थी। तू गुच्चही गुच्चही आँख ले आ, और आया हमें मारे, अबे उ चबरा मारब कि तोरे महक बत्तीसो दाँत निकल गया, तोरे खपड़ा परे। अरे तू हमें मरबू त हम तुहे न मारी पाउब? तू हमें मारी पाबू? काहे न मारी पाउब? अब्बे लिहू, तू मरबू हमें त हम तुमसे खड़ी होइके मरुआउब। नहीं तू मरबू हमें त हम खड़ी होइके मरुआउब। हम तुहे कूद के मार लेबे, और बतावा तू। हम तुहे दौड़ाए के मार देबे, और बतावा तू। तू हमरे केतना तेज दौड़ पाबू? आ काहे न दौड़ पाउब? लिया, अब्बे मार लिहू हमें दौड़ाए के। आ तुहू लिया, तुहू अब्बे मार लिहू हमें दौड़ाए के। मारे के बात छोड़ा, तू हमें छुई के दिखाई दिया, तो तोहार औकात जान जाई हम। तू छुए के बात करती है, हाँ? हाँ, छुए के बात करत हई। लिया फिर तुहे हम छुई लिहन। अरे नानी हो, अखिया फूट गए। पादी मारियो। अरे बपई हो, ई तो खपड़इये फोड़ दिस। चला, लेके बैठा अब, लड़े छुट्टी पायू।